भैया मोर फूटल करमवा, सुनला हमरी अम्मा हो। भयल बियाह मोर फूटल करमवा, सुनला हमरी अम्मा हो, सुनला हमरी अम्मा हो। एक तो मिलल मोटका बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। एक तो मिलल मोटका बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। का हो बड़की दुलहिन, मसाला पीसत हऊ? वैसे सब्जिया में का बनावत हऊ दुलहिन? आलू, तरोई और बरी के सब्जी बनावत हई अम्मा। काहे ऐसन पूछत हऊ? दुलहिन, हम ई कहत हई कि तरोइया बनवे के रहे दो, हम जात हई बजरिया से पनीर लेके आवत हई, पनीर के सब्जी बनाए दो। सहिए में अम्मा बजरिया से पनीर आने जात हऊ? अरे कहिया से हमरे लोग के मन कहत रहा पनीर खाए के, तो कहत रहू हमरे पैसवे नाय बा। अब आज बिना कहे पनीरिया लेके आवत हऊ। चाहे जौन कहा अम्मा, माने के पड़ी। कब तोहार रंग बदल जात है, कुछ पता नाहीं चलत है। अबहिन कल्हिया तक रोना रोवत रहू, हमरे पास पैसवे नाय बा। अब आज देखो बिना कहे पनीर लावे जात हऊ। तब ठीक बा अम्मा, तरोइया रख देत हई, उ सझवा कामे आई। अब अबहिन पनीर लेबू, पनीर के सब्जी बनाई देई, सब कोई उहे खा लिया जाई। खाली पनीरिया के सब्जिए काहे दुलहिन, तनी पूरी उड़ी छान दिउ, जात हई हम तेलवा लेके आवत हई। का बात है अम्मा, आज बड़ी खुश बाटिउ, बिना कहे पूरी छनवावत हउ, पनीर के सब्जी बनवावत हउ, कहीं केउ अवइया तो ना हइन? एकदम सही पकड़िउ दुलहिन, हमार बिटिवा आज आवत बा। आय, हमार ननदिया आवत हइन? तबे तो हम सोचे कि आज कैसे उल्टी गंगा बहे लागिन, बिना कहे पनीर के सब्जी बनवावत हइन, पूरी छनवावत हइन। का हो ए अम्मा, दीदी का करे आवत हइन? यह कौनो कहे वाली बतिया है? अरे बिटिया बहिन नैहरे का करे के आवत हिन? जीव उबियावे खातिर आवत हिन। तू अपने नैहरवा का करे खातिर जात हिउ? अपने भाई भौजाई के जीव उबियावे जात हिउ? जानत हऊ कि रक्षाबंधन आवे वाला बा, अपने भाईवा के राखी ओखी नहीं बान्ही? का कहिउ, राखी बांधे आवत हइन? अरे अबहिन रक्षाबंधन के 2 महीना देरी बा। कहाँ 2 महीना देरी बा? आज 29 तारीख होई गए, समझो ई महीना खतम होए चला। आषाढ़ चलते बा, अब सावन महीना पूर्णमासी के रक्षाबंधन हइये 19 तारीख के। कैसे कह दिउ 2 महीना? डेढ़े महीना तो रह गए। अच्छा चलो, तोहरे बतिया सही है, डेढ़े महीना बा, तो का डेढ़ महीना अगवे के नैहरवा में खूँटा गाड़ के बैठ जइहें? औरो केहू के बहिन बिटिया रक्षाबंधन के इतना दिन पहिले नैहरे आवत हिन? अम्मा तनी एक बतिया ई सुनो, हमहू त केहू के बहिन बिटिया हई, छोटकियो त केहू के बहिन बिटिया है, तो का हमहू लोग रक्षाबंधन के 2-1.5 महीना आगे जाके नैहरवा में खूँटा गाड़ के बैठ जाइत है, जैसे तोहर बिटिया आवत हइन? तोहरे लोग के नैहरवा वाले केउ पूछबे नाय करतिन। तोहरे लोग के जबरदस्ती राखी बांधे जातू लेवे के मारे। तोहरे लोग के केउ नाय पूछते तो हमें हम का करी? जैसन करतबुआ बनाए के रखे हबू वैसन तोहरे लोग के संगा करत हिन। हम अपने बिटिया दामाद के पूछी थे, हमार बिटिया दामाद आवत हिन। का नंदोयो आवत हइन? ऊ का करे के आवत हइन? ऊ यहाँ केसे राखी बनवावे आवत हइन? देखो दुलहिन, हमार बिटिवा अपने भैवा के राखी बांधे खातिर आवत बा, तो का दामाद अकेले घर में रहिए? जहाँ हमार बिटिवा रही, वहीं हमार दमदो तो रहिए। तो का करे, अबहिने से अपने बिटिवा के बुलाए लेते राखी बांधे के, जब 2 दिन रहते तो ही लागे बुलाए लेते। अबहिन पचई वचई कुछ भइबे न किया, अब बिटिया दामाद आए के हाजिर होइ जइहें। बिटिया आवत हइन बतिया समझ में आवत बा, लेकिन दामाद आवत हइन बतिया समझ में ना आवत बा। तोहार दामाद अबहिने से आके ससुरारी में बैठ जइहें, तो रक्षाबंधनवा के दिन उनके बहिनिया के का रखिया बान्ही? अपने दामाद के बहिनियों के ही बोलवाए लेब। बलाए लो बूढ़ा, बलाए लो। दुई देवरान जेठान बनावे खियावे खातिर तो बैठी है। दीदी के ससुररिया पूरा खानदान के मनई के बलाए लो। चलो चलो, जितना कहत हई उतना करो। के आवत बा, के जात बा, उतना दिमाग दौड़ावे के कोशिश ना किहू। जात हई बजरिया से पनीर लावे, पनीरिया लाए देत हई, ओकर सब्जी बनाए दियो, तनी पुड़िया छान दियो। उतना हमरे जांगर नाय बा कि 2 महीना अगवे आके बैठी हैं, चली उन्हें बनावे खियावे। जाके वही छोटकी से बनवायु, हमसे तो नाय होई। नौकरी ना मिलल सरकरिया, हम का करी? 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 कहिया ले करी तैयरिया, हम का करी? कहिया ले करी तैयरिया, हम का करी? नौकरी ना मिलल सरकरिया, हम का करी? नौकरी ना मिलल सरकरिया, हम का करी? तुहें दहिजरू के नाती चपरासी के नौकरी मिल जाए, उहे तोहरे लिए बहुत है। 10वाँ फेल है, चला है सरकारी नौकरी के सपना देखे। अबहिन आपन मुँहा बंद रखो, जहाँ तुहें लिया चलत है हमरे संगे संगे चलो। कमाई धमाई तो तोहरे बाय नाही, यही मारे ना रक्षाबंधन के 2 महीना पहिले अपने नैहरवा तुहें लइके जात हई। अगर इहे कमाई धमाई करत रहते हो, इतना दिन आगे हमें नैहरवा जाए के जरूरते ना रहा। सबेरे जाई, सांझे के लौटि आई। सबके बहिन बिटिया रक्षाबंधन के 2 दिन 4 दिन पहिले जाथिन, और हमें देखो 2 महीना पहिले में जात हई। काहे जात हई? तोहरे ही मारे ना जात हई। राखी बांधे के बहाना कइके 2 महीना पहिले पहुँच जात हई। अपना तो हम जइबे करत हई, अपने साथे तुहूँ के लइके चलत हई, ताकि तुहूँ आपन पेटवा भर सको। कम से कम 2 महीना के राशन पानी तो हमरे लोग के बची। तनी एक बात ई बताओ, अपने माई से बताए हउ कि हमहू तोहरे साथे आवत हई? माई से बताए हई तब न तुहें लइके चलत हई। आ तनी तुहसे एक बात और बतावत हई, कनवा खोल के तनी बढ़िया से सुन लेव। हमरे माई के गोड़वा धइ लियो, दूरवे से नमस्कार न जनायो, जैसे बियाह हम किहे रहे हो। काहे कि हमरे लोग के उहाँ 2 महीना रहे के बा, अपने सास के खुश रखे रहबो तब न पैठारी हमरे लोग के लागी उहाँ। आपन भाग मनाओ कि हमरे माई के अइसन तू आपन सास पाए हो। कउनो काम धाम नाय करतो तबो हमार माई तोहार इज्जत पानी ओतना ही करत है। कहीं दूसर कउनो सास मिली होतिन न त कहिए न तुहें लतिया के भगाए दिए होतिन। अब अपने बिटिया के छुट्टी छुटा कराए दिए होतिन कि जउन दमाद हमरे बिटिया के खियाए ना पावे ओकरे संगे अपने बिटिया के रख के का करीब। लेकिन हम ना जानित है कि आज नाय बिहान तुहें चपरासी की नौकरी कहीं न कहीं मिली जाई। कह लिहू न, और कुछ कहे के बाकी बा? नाही, अबहिन के लिए इतने बहुत बा। तब चलबू कि यहीं खड़ी खड़ी बतकहिया करबू? हम तो चलत रहे, तू ही तो यहीं खड़ा होके बकर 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 लगाए हो। धन्य होए हमरे मेहरारू जैसन सबके मेहरारू मिले। बड़ा नसीब वाला है कि ऐसन मेहरारू पाए है। कहाँ रहि गए हमार बिटिया? अबहिन तक आए नाही। कब से दुआरिया खड़ी होइके अगोरत हई, दूर दूर तक कहीं देखाते नाय बा। अम्मा, लोढ़ा ओढ़ा लइके आई? का करे के लोढ़ा लइके अइबू? अरे तोहार बिटिया आवत है, उन्हें परछबू नाही? महान है तोहार बिटिया, 2 महीना अगवे चली आवत है। तनी एक बात ई बताओ, बिटियवा हमार आवत बा, जान तोहार जात बा, ओका खियाई पहिराइब हम, और हाय हाय तू करत हउ। करीब नाही का? दुनिया में अकेले में तोहार नोखे सिर के बिटिया हईन और केहू के नाय हईन? तनी गउँवा में केहू के देखाई देबू कि राखी के बहाना कइके बहिन बिटिया आए केतना दिन अगवे बैठ जाथिन। उतना हमरे टाइम नाय कि जाके घरे घरी देखी केकर बहिन बिटिया आवत हन, केकर बहिन बिटिया नाय आवत हन। हमार बिटिया आवत बा, हम इतना जानित है। अब तोहरे नैहर वाले तुम्हें नाय पूछतिन तो ओहमे हम का करी? माई, ए माई। ले, नमवा लिहे नाही कि आग धमक पड़िन। अम्मा सुपवा और लोढ़वा लेके आई, परछबू? तू तनी आपन मुँहा बंद कइके रखतिउ तो अच्छा रहत। काव कहत बा रे माई हमार भौजैया? कुछ नाय कहत बा बिट्टी तोर भौजैया, कहत बा आवे में काहे इतना देर लगाई दिहिन। तनी और अगवे आए गए होतिन, 4-6 महीना पहिले आए होतिन। तुमसे जितने कहत है आपन मुँहा तनी बंद रखो, उतने टपर टपर बोले जात है उ। का हो दहिजरू के नाती, तुहें रहिया हम काव समझाए रहे, ई जाते भरे में हमरे माई गोड़वा धइ लिया। याद बा, याद बा, तू हम्मे काव कहे रहिउ? का करी, मुड़वा पे इतना बड़ा बेगिया जौन लादे है, मुड़वा पर से बेगिया उतारी तब न तोहरे माई गोड़वा छुई। त उतार देव, का चिक्कारा देखावत हो कि मुड़े बेग लिए ही। अरे दहिजरू के नाती, तुहें भगवती धन है, ई काव कियो? बेगिया हमरे माइये के ऊपर पटक दियो। बेगिया भुइयां रखे जात रहे, अब समनवा तोहार माई आ गई तो हमें हम का करी? माई रे, तोका कहीं लाग ओग तो नाही? नाही बिट्टी, कहीं लाग ओग नाही, बच गए हम। का सूस की नाईं खड़ा है? काहे न जाए के हमरे माई गोड़वा छुई लेते हो? नाही बिट्टी, रहे दे गोड़वा छुआवे के। अबहिन तक तो बेगिए हमरे ऊपर पटक दिए हइन, कहीं गोड़वा छुए अइहें, गोड़वा पकड़ के न खींच लें। आ माई, तै आपन बताओ, भले है तो? बिट्टी, तोहरे लोग के आवे के आगे तक तो ठीक रहे है, अबहिन तो देखते है। जाए दे माई, उतना तो होत रहत है। अम्मा, कैसन लाग? काव कैसन लाग? तोहार दामाद तोहरे ऊपर बेगिया उठाए पटक दिन, उहे तो कहत है कैसन लाग। कउनो जानबूझ के बेगिया नाय पटकिन है, अनजाने में पटकिन है। माई रे, भयवा हमार कहाँ गए? बात यहीं बोलाए देई ओका। ए बेटवा, रामदयाल, आव देख तोर दीदी और जीजा आहिन। दीदी आए गए तै, बड़ी जल्दी आए गए। अरे कउनो बहिन अपने भाई के भुलाए सकत है? राखी बांधे आए है। देख रामदयाल, 10 रुपया के राखी लेके आए है, लेकिन ई रखिया बहिन तोका हम नाय बांधिब। रक्षाबंधन के दिने ई रखिया तोका हम बान्हिब? तब रक्षाबंधन के दिने आए के होते, का करे बहिने से चली आए? दीदी, हम तो कहत है रखिया बहिने बांध बूंध के झमेला हटाओ। रखिया बांध के तुहू चली जाओ अपने घरे दुआरे। का करबू इतना दिन रह के यहाँ? बिट्टी, ओका कहै दे तो, ओकरे बतिया के तै बुरा ना माने, तोका देख के जरत है उ। ओका त केहू बोलौती नाही, जबरदस्ती रखिया बांधे अपने नैहरवा जात हिन, यही मारे तोका देख के जरत है। तनी वहरियन ताक माई, तोर छोटकी पतोहिया बेग ओग लइके कहाँ जात बा? का रे, तै बेग ओग लइके कहाँ जात है? जात है अपने नैहरे राखी बांधे। अबहिनिये? अरे अबहिन तो रक्षाबंधन के देरी बा। काहे, जब तोहार बिटिवा 2 महीना पहिले राखी बांधे आए सकत हिन, तो 2 महीना पहिले हम रखिया बांधे अपने नैहरवा काहे ना जाए सकित? हमार देखी देखा, अबहिन सब कोई एडवांसवे में राखी बांधे जात हइन।